सासू अम्मा, आपका भी खाना परस के ले आई, खाई लियो। ई का, फिर सब्जी रोटी? हाँ, ई तो है दुनिया फिर सब्जी रोटी ले आए बनाई का। का रे दलिद्दर के बिटिया, खाए पिए बिना हमें और हमरे बुढ़वा के मारे चाहत है का? हैं? मार के धन दौलतिया जायजतिया कुल अपने नावे लिखाए चाहत है? ए सासू अम्मा, ऐसे काहे बोलत हू? ऐसे ना बोलो, ऐसन कौनो बात नाई बाटे। ऐसन बात नाई है, त कैसन बात बाटे? हाँ, जब हमरे सबके पेट भर के खाना पानी नाई मिली आए, त मरबे करब ना हमरे सब। रोज दोनों टाइम सब्जी रोटी, सब्जी रोटी इहे दई देती बनाई के। भात हमन के चाही खाए के, भात, बिना भाते के पेट नाई भरत। ए ससुर जी, सासू अम्मा, चावल आप सबके सेहत के लिए अच्छा नाई है, एकरे नाते हम रोटी सब्जी, दाल रोटी और कुछ अलग अलग बनाई के दीत है, चावल नाई दीत है। अरे मोरे मैया रे दादा। मटकना खाई ले, अपने ही चाड़ लिया सब्जी रोटी। खाए खाए मोटा 14 चाड़ ये सुअन जाती, हमरे दोनों परानी के पेट भर खाना नहीं देती। ले हमहू ना खाबे। सब्जी रोटी, सब्जी रोटी, दाल रोटी, ये कुल दिया थी बनाए बनाई के, भात नाई देती खाए का। देखावटी का प्यार ना, मटकना हमरे आगे देखावा मत, समझो कि नहीं? हमरे मुंह पे कुछ और, हमरे पीठ पीछे कुछ और, कुल बूझी था तहार। हाँ, ई चाहत बाटी मटकी खाए बिना बुढ़िया बुढ़वा मरी जाए, राज में राज होई जाए इनका। ई बड़ी हमरे सबके सेहत का ख्याल रखे वाली, सेहत का ख्याल नाई रखत हू, मारे चाहत हू, मारे हमरे दूनो परानी का। तब तो हमरे बेटवा के फांस लिहू, पता नहीं का जनी कौन जादू मंत्र कई के हमार बेटवा तू से शादी कई के लेके चला आए है, हाथी के बच्चा यस। अरे अम्मा पापा, काहे तोहरे लोग हमरे मलकिनिया का हमेशा ताना बोली मारे लियो, हैं? कौनो जादू टोना मंत्र हमार मलकिन हमरे ऊपर नाई किए रही। अब का देख के लभाई गए रहू मटकी का, हैं? ना शकल है, ना सूरत है, ना दिया है, ना शरीर है। का देख के लभाई गए रहा जौन बियाह कई के लेके चला आयो? अरे ई ना, ई खाली बस तोरे धन दौलतिया देख के चली आए है। हाँ, आए बाटी हमन के मारे, मारे आए बाटी, पूरा प्रॉपर्टिया लिखाई फुर्र होई जाई। अरे लेकिन ये का जानत है कि पूरा धन दौलतिया प्रॉपर्टी खेत बारी कुल इनके मर्द के नामे बाटे, जौन फुर्र होई जइहे लइका। अरे हमरे नामे बाटे, हमरे झिन्नन का, झिन्नन के नामे बाटे, प्रभावती के नामे बाटे, हमरे बेटवन के नामे नाई बा, जौन हमरे बेटवा के फंसाई ली है, ओकरे बाद प्रॉपर्टी लिखाई का फुर्र होई जइहे। अरे अम्मा पापा, ई कुल का तोहरे सभे बोलत हो? आज 6 महीना से हमार मलकिन तोहरे लोग के साथे में ही, तोहरे लोग अभी तक का समझी नाई पायो, हैं? ई धन दौलत प्रॉपर्टी के ओथू में नाई ही, परिवार के मोह माया में ही, परिवार ही सबसे बड़ा धन आपन ये समझत ही। अच्छा बनवारी, एकर पट्टी ना तू ही पढ़ के बैठो, हमरे सबके पल्ले ना पड़ी। एकर पट्टी और एकर देखावटी का प्यार हमरे सबके बराबर समझ में आवत है, ठीक है? ई कुल प्यार नाई होई, परिवार के प्यार चाहिए का? परिवार के प्यार नाई, धन दौलत प्रॉपर्टी चाहिए का? प्रॉपर्टी। तबे तुम्हें फांसिस है। हाँ, पता लगाए होई कि एकर बेटवा हुए कितना धन दौलत बा, कितना प्रॉपर्टी बाटे, तबे तुम्हें फंसाइस है, जादू मंत्र टोना कई कई, अ लिया लइके चला आया शादी कई के हमरे मूड़े पे, मोट का भैंसिया से हाथी से। सपने पे हमार पानी फेर दिहो पानी। का देखे रहन सपना, हीरोइन ऐसे पतुआ लइके आई जे देखे देखते रह जाई, लेकिन नाई, पूरे सपने पे पानी फेर दिहो ना तू, पानी फेर दिहो ना हमरे। हैं? ई मोटकी कहती एक बच्चों के लइके आई का? ए मन के पतुआ नाई बाटी, ई हमार पतुआ हुए नाई, ई दुश्मन हुए हमार दुश्मन, जौन हमन के खाए पिए बिना मार डारत बाटी मार। हाँ। अम्मा पापा, तोहरे लोग के शुगर बाटे ना, यह नाते ये चावल नाई देती कि नाई देब चावल खाए के, नाई तो उनके लोग के शुगर बढ़ी जाई और दिक्कत आई जाई, उनके सबके तबीयत खराब हो जाई। तोहरे लोग के सेहत देख के, तोहरे लोग के बारे में सोच के चावल नाई देती अम्मा हो। ए जी, चुप हो जा, शांत हो जा, कुछ ना बोलो। काहे चुप हो जाई, शांत हो जाई मलकिन? मने कितना बर्दाश्त करबू आए? इतना तो उनके सबके लिए करत हूँ, तबो तीत बनी रहत हूँ। हमेशा तुम्हें उल्टा सीधा अम्मा पापा बोला लीन, ई कोनो अच्छी बात थोड़ी ना है। आज 6 महीना से है, तुम्हें समझी ना पाइन उनके लोग कि तू कौन मियर है। अम्मा पापा के मुंह में आवत है उल्टा सीधा तुम्हें बोल देतीन, सुनाई देतीन, और तू पलट के जवाब देती, नाई गुटुर गुटुर सुन ले लियो, हैं? इतना तू इन्हें मानत मोहात हो, इतना प्यार करत हो अपने महतारी बाप के जैसे, हैं? और इनके सबे का करतीन तोहरे लोग के साथे? ए जी, बोला डांटा थीन तो बोला डांटे दियो ना। आखिर महतारी बाप नाई बोलिहे डांटिहे तो के बोली डांटी? गलती तो हम कर ले है, थोड़े से चावल दे दिए चाहे इनके लोग के बनाई के, लेकिन नाई दिहन हम। अब हम बिहान से थोड़े ही थोड़े दियो, लेकिन दे दे थोड़ा थोड़ा इनके लोग के चावल। हमारी ही गलती बाटे। आ चलो चलो, कुछ ना बोला माँ बापा के। चलो जी, यहाँ से चलो। ए मोटका भैंसिया, तू ना दलिद्दर के बिटिया जौन आए हू पट्टी पढ़ावत बाटियो ना, कुल पट्टिया तोहार हम समझत हई। ई देखावटी के जौन प्यार हमरे बेटवा के आगे देखावत हू, ई कुल हमरे लोग के समझ में आवत बाटे। ई कौनो तोहरे लोग के चाल बाटे, चाल मोटकाऊ। हाँ, धन दौलत प्रॉपर्टी चाही तुहें, दी त है, तब हमरे बेटवा के फंसाई है ना तू। सही कहत हो बनवारी के महतारी, सही कहत हो। ई देखावटी का कुल प्यार हुआ, देखावटी का है। एकरे अंदर प्यार नाई, जहर भरा बाटे, जहर हमरे लोग के खिलाफ। ऊपर से खाली देखावटी करत ही कि हम बहुत मोहाई था, बहुत मानी था सबका है। बड़का बेटवा तो हमार सपना तूर दिए है, हैं, हीरोइन पतुआ है से, लेकिन छोटका बेटवा के उम्मीद रखे है। ऐसा पतुआ लेके आइब ना कि दुनिया देखते रह जाई, दुनिया देखते कि देखो कितनी सुंदर ही। एक हफ्ता बाद। अरे बाप रे बाप, घुटनवा तो बड़ा दर्द हुआ बाटे, बहुत पीरा बा दादा रे दादा। काश एक ठो हमरो बिटिया हुआ ना, तो ओसे सरवौतन मिजियौतन, लेकिन भगवान हमें बिटिया नाई दिहिन, तब का करी अब? पतोहिया एक ठो आए बाटी, देखावटी वाली प्यार, जौन देखावटी वाला प्यार देखावत ही, ओसे का अपन दुख तकलीफ कही? उ मजा ले खाली हमार मजा। हम ऐसन काव करी जेसे सासू अम्मा का विश्वास होइ जाए कि हम देखावटी के नाई, सच्चा प्यार करी थे, सच्चा, अपने परिवार से, अपने सास से, अपने ससुर से, अपने देवर से, अपने नंद से, अपने परिवार से सच्चा प्यार करी थे, देखावटी नाई, कौनो लालच में नाई करी थे हम। लेकिन हम का करी, कैसे साबित करी अपने सासू अम्मा के, कैसे विश्वास दिलाई कि हम देखावटी प्यार नाई करी थे? आह, बस ये छोटका बेटवा पतोहे का भरोसा बाटे। और ई हमरे बड़का बेटवा तो हमें धोखा दे दीस, धोखा। मोट के हाथी बच्चा अस, का जनी कहाँ से उठाई के दलिदरे का बिटिया ले आए हमरे घरे। देखावटी का प्यार देखावेली, ऐसे देखावेली ना कि जैसे लागेला कि हम कितना मोहानित मोहाई थे सबका, जैसे उनका हम करतुतिया नाई जनतन कि बस खाली वे धन दौलत के नाते आए हैं। सासू अम्मा, ए सासू अम्मा, हलो है पी लो चाहवा। का पी ली चाय? चाय के नाम पे ई घोड़ा गधा के मूत होई मूत। हाँ, ना हमें दूध मालूम पड़े और ना चीनी मालूम पड़े। ऐसे ले यहाँ फतकाई का चाय, हम ना पियब अबे का कुल चाय, ले जा यहाँ से। ए सासू अम्मा, एकदम दूध एकदम भरपूर डाले है और चीनी के जगह पे ना शुगर फ्री एक ठो गोली आवत है, उहे मंगाई दिए ही, डाल दिए, एकदम शक्कर खान लागी। और एका पीबू खाबू ना तो तहार शुगर भी नाई बढ़ी। लियो। हाँ, जा, बड़ी आई है शुगर का गोली मंगाए वाली। देखावटी का प्यार हमें ना देखावा करो। जा यहाँ से। ऐसे जतावत ही जैसे हमार बड़ा टेंशन बा है। हट के जा आँखिया के समनवा से हमरे। तुम्हें देख ली थे ना तो हमार खुनवा खौल जात है एक गगरा भर। नियम हमरे कम दर्द पीरा रहत है। एका देख ली थे ना तो और हमार पीरवा बाढ़ जात है बाढ़। अब खुनवा सुखाए के गगरा राखी हो जात है राखी। जेवा हमार जरी जात है एका देखते। मोटकी भैंसिया का है। बढ़िया के तेल लगाए के सार दी थे जानो, सासू अम्मा के घुटने के दर्द ना कम हो जाए कम। भले हमार सासू अम्मा हमें आपन पतोह ना समझे, लेकिन हम अपने सासू अम्मा के ना आपन महतारी समझित है, महतारी। हमार महतारी इतने दर्द पीरा और तकलीफ में रहे ना, ये हमसे नाई देखी जात है। देख लियो हमरे मेहरारू के, कितना हमरे महतारी बाप के सेवा सत्कार, कितना देखभाल, कितना अच्छे से करत ही हमार मेहरारू। लेकिन एक ठो हमार अम्मा बापा हइन, आज तक कभो भी अभी तक अपन पतोह नाई मानिन इनका सब है। हमेशा गलतफहमिये में हइन कि कुल देखावटी के प्यार हुए, धन दौलत जायदाद के नाते बियाह कई के आए ही। जबकि भैया बाबू लोग, ऐसन कौनो बात नाई बाटे। हाँ, हमार मेहरारू धन दौलत के मोह माया नाई बाटे, उन्हें परिवार के मोह माया है, परिवार का। हाँ, लेकिन हमें बड़ा सुकून मिलत है जब हमार मेहरारू हमरे महतारी बाप के सेवा पानी करत ही। हम तो जैसे चाहे रहन, हमार मेहरारू हमें वैसे ही मिली ही। आज नहीं बिहान हमरे अम्मो बापा के भी समझ में आइ जाई कि हमार मेहरारू अच्छी बाटी, कौनो देखावटी के प्यार नाई करती। हाँ, जौन करत ही सच्चे दिल से करत ही। चलो, दोनों गोड़न तो बढ़िया से लगाए के सार दिए ही, सुबेरे तक तो दर्द कम होइ जाए के चाही सासू अम्मा घुटना का। हाँ बहिनी, जागत घरी में तो हमसे तेल वेल लगौती नहीं, इही नाते कहन सोई जाए तब लगाई दिए, बढ़िया के मीज सार दिए, जानो दर्द वर्द कम होइ जाए। चली हमहू जाई सूती, आराम करी, सुबेरे उठ के फिर अपन नाश्ता पानी अपने सास ससुर के सेवा सत्कार में लग जाब। दूसरे दिन। अरे बनवारी के अम्मा, आज सुबेरे से एक्को दाईं तू ई नाई कहू कि आज हमरे घुटनवा में दर्द हुअत बा, घुटनवा में दर्द हुअत बा। लागत बा तोहार दर्दिया चला गए। हाँ ना बनवारी के बापा, देखा ई रतिया कितना पिरात रहा, ए जुनियो पिरात बा, लेकिन रोज केतना नाई, बहुत कम भय बाटे, बहुत आराम लागत है, बहुत अच्छा लागत है। अचानक का जनी का होई गए हमरे गोड़वा में, जौन दर्दिया छू मंतर होई गए। सासू अम्मा नाश्ता। अला खाई नाश्ता, आज हमरे घुटने में दर्द नाई बा ना, त बड़ा नीक लागत बा हमें। ठीक है सासू अम्मा, खाई लिया। ई तो हमरे साथे जादू होई गए बुढ़ऊ, जादू। हाँ, दर्दिया हमार जैसे कौनो जादू खींच लई गए। ए अम्मा, कौनो जादू उदू नाई भय तोरे साथे, कौनो जादू तोहार दर्दिया खींच के नाई लेके गा है। जादू नाई भय तब का भा है? हाँ? न दवाई खाए, न दर्पण खाए, न केहू से सरवाए, न मिजाए, अपने आप ठीक होई गए तो जादू नाई भई। ए अम्मा, ई घुटने में जौन दर्द कम भय बाटे ना, ई मालिश के वजह से भय बाटे, मालिश के। और ई मालिश हमार मलकिन रात की है, जब तू सोई गई रहू तब। बहुत अच्छे से मालिश की है, तेल गरम गरम कई कई के, कि दर्द पूरा छूमंतर होइ जाए। अरे बाप रे बाप, ये कब देख लिहिन दादा कि हम सासू अम्मा के गोड़े में तेल मालिश करीत है? यह नाते हम इन्हें कौनो चीज बताए के नाई करतन, काहे कि ये सब सासू अम्मा के बताए देलिन। आ हम नाई चाहिला कि सासू अम्मा के मालूम पड़े कि हम उनके सेवा पानी करीत है, ई करीत है, काहे कि विश्वास करबे नाई करतिन। ते नाते हमें जरूरी नाई पड़ला कि हम इन्हें बताई कि हम ई कियन ऊ कियन। सास ससुर हमें चाहे समझे चाहे ना समझे, लेकिन हमार जौन फर्ज बाटे ओका हम जरूर करबे। अब इतने दर्द पीड़ा में रही सासू अम्मा तो हमार फर्ज बनत है ना कि उनके सेवा पानी करी, और वो माने चाहे ना माने, भगवान तो देखते हैं कि हम कैसन है, काव करी थे काव नहीं। देखत बाटे बनवारी के बापा, कैसन साफे साफ झूठ बोलत बाटे। अपने मेहररुआ के ना वाहवाही लुटावे चाहत बाटे, जनावत है कि हमार मेहररुआ बड़ी नीक बाटी, बड़ा सेवा पानी तोहरे लोग के करत ही, जबकि ऐसन कौनो बात नहीं है। का भला हमरे गोड़े मालिश करिहे रात बिरात, त हम जानी नहीं पाई? इतना बेहोशी हालत में रही थे कि केउ हमार गोड़े में मालिश कइके चला जाए और हम जानी ना पाई? हमरे गोड़े मालिश करी उहो मटकी, जौन हमें देखे जरा सुलगत ही, जौन हमें मारे चाहत ही। एकदम सही कहत बाटू मलकिन, ई हमन का सेवा पानी करी? ई हमन का पतोह नाई, दुश्मन हो दुश्मन, ई हमन का सेवा पानी करे नाई, मारे आए बाटी मारे। कि हमरे अम्मा पापा के मन में का चलत बाटे, काहे हमरे मेहरारू के प्रति इतना नफरत है उन्हें, काहे नहीं देखात बाटे कि हमार मेहरारू कितना उन्हें मानत महाती, कितना सेवा पानी करत ही, और उहो मन से दिल से, कौनो देखावटी नाई। लेकिन अम्मा पापा के कुछ समझ में नाई आवत बाटे, ई नाई समझतिन कि ऊ हमार दुश्मन नाई, हमार पतोह, पतोह हमरे घर का लक्ष्मी हुए। लेकिन नाई, पता नहीं कान कब समझिहैं इनके सब है। देखो मलकिन हमार करबो करत ही, चार ठू बतियो सुनत ही, उदास होइके चली गई। ए बड़ा मेहरारू का तरफदारी करे वाला, करती तो औरो का जनी का करते हो तू, हाँ, ई तो करती नहीं कुछ। पहले नाश्ता मलकिन कइ लियो, ई मोटकी पतोहिया के चक्कर में ना पड़ो, कइ लियो, कुछ ना करत धरत अपने लोग का, खाली बस देखावटी करत ही, देखावटी। हाँ। एक हफ्ता बाद। ई देखा, महारानी विक्टोरिया का आराम फरमावत बाटी। घर क कमवा जैसे इनके दादा नौकर भेजे ही, नौकर चाकर लाग हिन काम करिहैं। सारा घर के काम रैया मतान कुल पड़ा बाटे, और ये चैन के नींद लियत ही। रुक जा, इनका हम चैन के नींद ना हराम करीत है। अरे मोरे माई हो, आराम करत बाटी दलिद्दर घर का बिटिया। अरे, अरे सासू अम्मा, ई का कइ दिहू? सात घड़ी भर घोड़ा बेच के सूती है, घर क कमावा बुतवा के करी? तार दादा माई अइहैं करे कि तार दादा माई नौकर भेजे हैं? आयु हमरे किहाँ हराम करवटी तूरे, आराम करे आए बाटू दलिद्दर घर के बिटिया। अरे ए अम्मा, इतना दिन में आज तक कभो इतना देर तक सूती नाई, तो तोका समझे के चाही ना कि तार तबीयत खराब होई, कि जने कोनो बात होई, बिना कुछ सोचे समझे एक बाल्टी पानी लाके मुंह पे फेंक दिहू, हैं? ऐसे करे के चाही तोका? तू हमरे पेटे लड़का, तू हमें समझाइबो का हमें करे के चाही, का नहीं करे के चाही, हाँ? हैं? इतना तू मेहरारू वाली करत बाट्या? कुल समझत है, ई तहार मेहरारू बहुत चालबाज है, बहुत चालबाज ही, बहुत चाल चलत ही ना, इनका चाल चले ना दियब हम यहाँ पे। बस अम्मा, बस, अब बहुत होइ गए, अब ना बर्दाश्त करबे। रोज इहे भरोसे में जीत है कि आज नहीं बिहान अम्मा समझ जाइए हमरे मेहरारू का, लेकिन नाहीं समझबो तोह लोग। हमार मेहरारू ना आपन गटइया काट के तोह लोग का अगवा धइ दिए, तबो इहे कहबो कि कुछ नहीं कीस, काव कीस हमरे लिए। इतना तबीयत खराब, हमारे बुखार से पिहकत रही रात भर, लेकिन सुबेरे टेंशन लिए रही कि सास ससुर के खातिर ई बनाउब, ऊ बनाउब, ई करे के बा, हऊ करे के बाटे, हैं? रात भर सूती नाहीं है। या बन्ने सुबेरे गए हैं, ये देखो थैली में दवाई लेके आउते है कि चली के खवाए पियाए दी, थोड़ा सा तबीयत ठीक होइ जाए। तो तोहरे लोग है कि समझते नाहीं हो हमरे मेहरारू के, तो अम्मा बस बहुत होइ गए, अब ना समझे के बा, ना समझावे के बाटे तोहरे लोग का। अगर मेहरारू अम्मा पापा तुहे नाहीं पसंद बा ना, तो ठीक बाटे, हम अपने मेहरारू का ना आप लोग से दूर लेके चला जाइत है, नाहीं रहे के बाटे हमें तोहरे लोग के साथे में। जब तोहरे लोग कितना दिक्कत तकलीफ बाटे हमरे मेहरारू से, तो हम अपन मेहरारू लेके चला जाइत है। का हो रे बनवरिया, का इतना चिल्लात है? ए बनवारी का बापा, अब उहे बनवारी नाहीं रहि गई जौन माई दादा के मुंह निहारिहैं। अब मेहरी के मुंह निहारत है, मेहरी का लइके जात बाटिन साइड में रहे। हाँ, हमरे सबसे साइड में लइके जात बाटिन मेहरी के रहे। ए घर के कौनो काम बूत ना करे के पड़े, एना तो नखरा बनावत रही। हाँ, कामचोरनिया, जंगल चट्टीनिया, सोचत रही कि बुढ़िया करी कुल कमवा बनाए के खियाई, लेकिन ई हमार बेटउआ नाहीं समझत बा ना, मेहररुआ के आगे ना महतारी बाप के नाहीं समझत बा। ए बापा, अब बस बहुत होइगा, अब हम ना बर्दाश्त वर्दाश्त करबे। हमरे मलकिन के तोहरे लोग हमेशा नीचा गिरावत हो, हमेशा उल्टा सीधा बोलत हो, जबकि ओकर कौनो गलती नाहीं रहत है। अब हम ना बर्दाश्त करबे। अब तोहरे लोग के नाहीं पसंद बा हमार मेहरारू, तो हम अपन मेहरारू लेके दूर होइ जाइत है। हाँ तो होइ जा ना, का डरवावना डरवावत बाटे, ते का जानत है कि तू और तोर मेहरारू निकल जाबो ई घर से, तो हमरे सबके मुंह में जूठ नाहीं लागी। एक ठो बेटवा हमार और बाटे, पतुआ एक ठो और आई हमार। हाँ, बढ़िया देख ताक के ठोक बजाए के शादी कइके लइके आइब अबकी ना, कि राज करी राज, और तोरे मेहररुआ से नीक सुंदर लइके आइब। लइके आइब ना कि घर परिवार लइके चले, हमरे सबके दुख तकलीफ समझे, ना कि तोहर मेहररुआ खन नौटंकी करे, देखावा करे। हाँ तो ठीक बा ना बापा, ले आओ कि जैसे चाहत हो वैसे। हमार मेहररुआ नौटंकी करत ही ना, देखावा करत ही ना, तो ठीक बा, कौनो बात नाहीं, हम अपन मेहरारू लेके चला जाइत है दूरे। मलकिन हो, कपड़ा लत्ता अपन बांध लियो और चलो, अब यहाँ से नाहीं रहे के बाटे अपने लोग का। अरे बाप रे बाप, ये गुस्से के ताव में घर छोड़े का बात करत बाटिन। हमरे सब छोड़ के चल जाब तो सास ससुर के के देखी भाली। अबहिन तक देवरान नाहीं आई। ए जी रुका हो। एक हफ्ता बाद। ए बनवारी का बापा, अब देह शरीर में ना, अब उहे जांगर ना रहि गवा कि बनाई खाई माजी धोई। कहत रहे छोटके बेटवा के, कहूँ रिश्ता उश्ता देखते बढ़िया लड़की उड़की मिलत ना, तो बियाह कइके ले आउते पतोहिया बनावत खियावत कम से कम तो। ठीक है बनवारी का अम्मा, आज हम अपने दोनों बहिन के लगे फोन लगाई दीत है, कह दीत है कि कौनो बढ़िया लड़की हो उनका नजर में तो बतावे। अम्मा, पापा। अरे बिसनुआ, ई कुल का देखत हई? ई कैसन गले में हार, हाथ में हाथ डाल के लड़की के लेके आवत है? ई किया हुआ है? ए अम्मा, तुहर पतुआ हो छोटकी, हम शादी कर लिए, इनसे बहुत प्यार करते रहे, तो कोर्ट मैरिज शादी कर लिए हम इनहू। अरे बाप रे बाप, दुई लड़के दोनों लोग के निकल गइन, अपने मन के बड़को किहिस, अपने मन के छोटको किहिस, हमरे सबके मन के तो कोनो उहे नहीं रहि गए अब। का बेटवा, तोहरा ऊपर इतना उम्मीद रहा, तू पानी फेर दिहा, हैं? का सोचे रहन कि हीरोइन से अपन पतुआ लेके अब के आई, जे देखी ते देखते रह जाई, आ तू हमरे सपना तू पानी फेर दिहा। ए अम्मा, लागत हमरे मैडम के इतना ध्यान से देखे नहीं। अरे देख, ई तो सपना साकार होइ गया बाटे। अब की हीरोइन पतुआ पा है, हीरोइन, कोनो हीरोइन से कम नाहीं बाटी हमार मैडम। भले हम कोर्ट मैरिज किए हई, लेकिन तोर सपनवा पूरा होइ गया बाटे अम्मा, एकदम से हीरोइन जैसे ही पतुआ लेके आए हई। भैया खान हाथी बच्चा थोड़ी ना हम उठा ला हई, जौन तोरे लोग शॉर्ट में होइ गए है। अरे तोरे लोग के मनपसंद के ही पतुआ लेके आए, हीरोइन, हीरोइन लेके आए अम्मा। अरे हे बनवारी का बापा, बेटवा छोटका तो एकदम सहिए कहत बाटे, एकदम से हीरोइन देखाती हीरोइन। हाँ, गोरहर का गोरहर बाटी, पतली पतली बाटी, लंबी चौड़ी बाई, हाँ, जुल्फी उल्फी निकारे ही, एकदम हीरोइन देखाते बाटी नहीं। हाँ बनवारी का अम्मा, तू जैसे चाहत रही वैसे पतुआ पाए हो, ठीक ठाक तो भाई लड़किया। अब विष्णु बेटवा, तहार पसंद हमरहू सबके पसंद। पसंद, बहुत सुंदर लड़की चुने है, और दिल खुश होइगा देख के। रुका रहो, हम आरती थाली ली लेके आवत है, आरती उरती उतार के तो फिर अपने छोटकी पतोहे के अंदर लेके चली था। ठीक अम्मा, जा आरती थाली ली ले आओ, अपने पतोहे के अपन आरती उरती उतार के स्वागत सत्कार कइके लेके चलो अंदर। कैसन फील आवत है मलकिन शादी कइके हमसे? फील का ना पूछो, पहले हमें ई बताओ कि हमें यहाँ से कब लइके चलबो अलगे रहे के लिए? हम ई तोहरे महतारी बाप के साथे ना नाय रहबो, बताइ दीत है। अरे मलकिन, कैसन बात करत हो? अभी एको 2 घंटा तुहें आए नाई भय, और तू कहा तू तोहरे महतारी बाप के साथे नाई रहब, अलगे लइके रहो। अरे कम से कम 2-4 दिन, 10 दिन, 1 महीना रहि के तो रहो हमरे महतारी बाप के साथे, और उनके साथे ना जमी ना पटी, तब जैसे कहबो वैसे करबे, लेकिन चुपाई मारे रहो अबहिन। देखो, बात पलटा मत। तुसे हम पहिले बोले रहे कि हम तोहरे ज्वाइंट फैमिली में नाय रहब, न तोहरे माई दादा संगरी रहब, न तोहरे भैया भौजी संगरी रहब। हम शादी करब तो तोहरे साथे अलगे लइके रहब, अलगे। तब हम शादी किए ना, जब तू कहे हाँ ठीक बाटे। अब कहत बाटे महीना 2 महीना रहि के देखो, काहे रहि के देखी? हम नाय रहि के देखब तो नाय रहि के देखब। बिहान के बिहान हमें अलगे लइके रहो। देखो मलकिन, बात समझो, भैया भौजी वैसे घर छोड़ के चला गए हैं, अब महतारी बाप के ऊपर हमरे ही भरोसा बाटे, हमहू छोड़ के चला जब तो के उनके देख रेख करी, हैं? यहाँ नाते कहत ही महीना 2 महीना कम से कम तो रहि लियो, ओकरे बाद कौनो न कौनो बहाना ढूंढ के अपन लइके चल चलब तुहैं, हैं? अब तुरंते लइके जाब तब नाई ठीक बाटे, जानत हियो। ज्यादा नाई मलकिन, बस महीना 2 महीना अपन एडजस्ट कर लियो, हमार बात मान लियो एक बार और। ई कौन जबरदस्ती हुए? हमें नाई रहे के बा तोहरे महतारी बाप के संगरी। हम कोनो नौकरानी होई का? उनके सबके चली बनाई, खियाई, माजी धोई, हैं, उनका सेवा सत्कार करी? हमसे ई कुल ना होई, बता दीत है। अच्छा ठीक है, जौन तुसे हो पाई तौन किहू। हम ई थोड़ी ना कहती हमरे महतारी बाप के सेवा में हमेशा एक पैर पे खड़ी रहो, जौन तुसे हो पाई तौन किहू, और कोनो शिकवा शिकायत नाई बाटे। चलो अब हमें नींद आवत बा, सुते दियो, सुबेरे बात करा जाई जौन करे के रही। ये तो नदीगाड़ू हमें टेंशन दे के सोए गई। शादी के बाद कुछ और बोलत रही और शादी के बाद कुछ और बोलत बाटिन। अबहिन आगे पता नहीं कितना हमसे ये झूठ बोली है, कितना हमरे साथे चीटिंग करी है। होए दे सुबेर, तब इन्हें बताइत है, ना हम यहाँ पे रहब और ना इन्हें रहे देब। बिहान सुबेरे इन्हें लइके हम रवाना हुअत है। हम बुड्ढी बुड्ढा लगे ना रहब, इनकर सबकर नौकरानी बन के ना रहब, जब बताइ दीत है। हाँ। दूसरे दिन। यह देखा, बुड्ढी बुड्ढा उठी गइन सुबेरे सुबेरे, उठ के खटिया लगाए बैठाइन कि अब इनके पतोहिया चाय पानी नाश्ता बनाए के लेके आए, इनके खिदमत करे। हे बनवारी के पापा, कहत रहे ना कि अब की तो हमरे मनपसंद के पतोह आए बाटी। आ देखहू में सीधी साधी लागत ही, हमार बुढ़ापा लागत है ना, ई छोटकी पतोहिया पार कइ दी पार। तो सोचत है ना, जतना खियत बारी, घर दुआर, प्रॉपर्टी बाटे, कुल खुशी खुशी अपने छोटकी पतोहिया के नावे कराई दी। अरे मोरे मैया रे दादा, ई का सुनत है दादा? हमरे सुने में कोनो मिस्टेक होई गया कि जौन सुनत ही तौन सही बा? हाँ बनवारी के अम्मा, बड़के बेटवा पतोहे कौनो अब हके ना रहि गए बाटे हमरे धन दौलत जायदाद पे, तो जौन सोचत हू तौन बढ़िया सोचत हू। अरे दादा रे दादा, हमार लॉटरी लाग गया, लॉटरी। अब बुढ़िया का खूब सेवा पानी करबै, जाने जितने जल्दी हो सके उतने जल्दी पूरा घर दुआर प्रॉपर्टी हमरे नावे लिख दिया। पहले चली नहाई धोई के सती सावित्री खान पतोह जैसे रहत ही ना, वैसे होई जाई। अब बूढ़ा खाती और बुढ़ऊ खाती चाय पानी, नाश्ता, खाना, सेवा पानी में कोनो कमी ना रखब। जानो जल्दी से जल्दी हमरे नावे कुल होई जाए। थोड़ी देर बाद। सासू अम्मा, हेलो, मैगी बना के लेके आई, नाश्ता में खाई लिया। अरे, ई का देखत हई मलकिन, हमार हमरे अम्मा का नाश्ता पानी करावत हईन। रतिया कहत रही कि हम सास ससुर का सेवा पानी, खाना पानी नाई करब। ये दुनिया का होई गए? लागत है सोच विचार लिए होइहैं कि जैसे हमार महतारी बाप वैसे इनहू महतारी बाप सेवा पानी करत ही। चलो बढ़िया बाटे, दिमाग काम कई गए इनका। सासू अम्मा हो, उ का है ना कि ज्यादा हमरे कुछ आवत आवत नाई है, लेकिन हम धीरे धीरे पूरा कोशिश करब सीखे के। और जौन आप सबके मन पसंद है ना, वो जरूर बनाइब। लेकिन अबहिन जल्दी जल्दी में हम मैगी बनाए दिए है, तो आप लोग मैगी के नाश्ता कइ लो और खाना का खाए के बाटे वो बताए दो, हम खाना भी बनाए देब। रे दुलहिन, इतने प्यार से बनाए के खिएबू ना, तो चाहे जौन बनाए के खिएबू, हमरे सब खाई लेबे, कौनो आपत्ति नाई है। ई मैगी भले बनाए है, हमरे सब भले नाई कबो खाए ही ना कबो खाई थे, लेकिन आज तोहरे हाथ के जरूर खाबे। हाँ पतोहिया बच्चा, खुशबू तो बहुत बढ़िया आवत है। अरे ससुर जी, तब गरम गरम चम्मच से उठाए के सुस्त सुस्त खाओ। हाँ, बहुत टेस्टी लागत है। खाने में का आप सबके खाए के है, उहे बताई दो। हमरे भले नहीं आवत है, हम नेट से देख देख के बनाइब, लेकिन बनाए के खियाइब। आप लोग के सेवा सत्कार में ना कौनो कमी नाहीं रखब। वाह मलकिन वाह, दिल खुश कइ दिहू तू तो। महतारी बाप के इतना ख्याल रखत हू मलकिन, ई देख के हम तो एकदम खुश होइ गएन। ए जी, काहे ना रखी? तोहार महतारी बाप जैसे वैसे हमार महतारी बाप। एक महतारी बाप छोड़ के आई तो एक महतारी बाप पाए हई, तो इनके सबके ख्याल नहीं रखब तो के रखी? मैं अपने सास ससुर के सेवा पानी करे में ना बहुत ही खुशी मिली, बहुत ही खुशी मिली। और हमार सौभाग्य जौन हमरे सेवा पानी करे के हमें हमरे सास ससुर के मौका मिलत है। अरे बनवारी के अम्मा, सहिए कहत बाटू, सकलिया सूरतिया के साथ साथ ना दिलो बहुत बढ़िया बाटे, बहुत बढ़िया विचार बा। देखो कैसन बोलत ही। हाँ। हाँ, तब का? का देखा केतना सेवा पानी करी, एक ठो मोटकनौ रही, देखावटी का कुल प्यार रहा ओकर, देखावटी का। आ एकर झलकत है, झलकत कि हमरे सबके केतना मानत महात ही। सही कहत हू बनवारी का अम्मा, जौन तू सोचे हू, विचारे हू, डिसाइड लिए हू ना, बहुत बढ़िया डिसाइड लिए हू। हाँ, छोटकी के नावे ना महीना 2 महीना और रुक के देख लिया जाए, ओकरे बाद लिख दिया जाए यही के नावे कुल। सासू अम्मा, ससुर जी, आप लोग खा, आप लोग के जौन मन करे ना, बस ऑर्डर दियो कि ई खाए के बा, ऊ खाए के बा, और जौन भी काम हुए हमसे बतावा करो कि ई करे के बा, ऊ करे के बाटे, हम जरूर करब, ठीक है? ठीक है पतोहिया बच्चा। ए जी, आपो चलो नहाए धोए लो, नाश्ता पानी कइ लो, ओकरे बाद फिर टिफिन उफिन आपके तैयार कइ दी। ठीक है मलकिन। पतुआ हो तो ऐसे देखा केतना प्यार झलकत बाटे, चेहरवे पर देखात है कि केतना हमरे सबके मानत महात ही। हाँ, ऐसन पतुआ चाहिए, ऐसन जौन दिल खोल के रहे और बिना स्वार्थ के हमरे सबके सेवा पानी करे और प्यार करे, माने महाए। बनवरिया दुलहिनिया जौन बड़की पतोहिया रही हमार मोटकी भैंसिया, उ तो स्वार्थी रही, स्वार्थी, अपने स्वार्थ के लिए कुल करत रही, देखावटी रहा ओकर प्यार कुल देखावटी, जौन करत रही ना कुल देखावटी करत रही कि ऐसे करब, फिर बूढ़ी बूढ़ा के अपने बोतल में उतार के पूरा धन दौलत प्रॉपर्टी अपने नावे लिखाई देब। लेकिन हमें सही से पागल समझे रही, हम नहीं समझी थे। आज तो खाना ही देख के एकदम से मन खुश होइगा पतोहिया बच्चा, एकदम से देहाती स्टाइल में खाना बनाया है। हाँ, चूल्ही पर की रोटी मोटा मोटा एकदम बढ़िया मीठ मीठ, मुँह में पानी आइगा देख के। अरे बुढ़ऊ, जैसे देखे में नीक लागत बा ना, वैसे खाहू में बड़ा टेस्टी बाटे। हाँ, दुलहिन बहुत बढ़िया, बहुत प्यार से बनाए ही। खाओ खाओ, अपने लोग के मन के खाना बना बाटे। चूल्ही पर की रोटी मोट मोट बढ़िया बढ़िया सेके हई, खाओ खाओ। हाँ, उहे तो बनवारी का अम्मा देखत हई, बड़ी नीक, बड़ी लायकदार पतुआ मिली ही। का हमार बच्चा कब से गोड़ दबावत हई, कहत हई रहे दे, रहे दे, जा तू आराम करो, आराम करो, लेकिन हमरे सबके सेवा पानी में ना कमी नाई छोड़ती, एकदम से सेवा पानी में लगी हई। काहे ना लगी रही सासू अम्मा, आखिर हमार फर्ज बाटे, हमार महतारी हो, हमार सास नाई, हमार महतारी हो, तो महतारी के सेवा पानी में नाई लगी रहब तो केकरे लगी रहब? मैं करे दियो सासू अम्मा, हमें बहुत सुकून मिलाला आप सबके सेवा पानी करे में। बहुत नसीबदार हन जौन ऐसन पतोह पाए है। जानत हू दुलहिन, एक ठो तोहरे जेठान रही, जेठान, ऊ तो खाली बस देखावटी का प्यार करत रही, देखावटी का। हाँ, बस स्वार्थ ओकरे पीछे छुपा रहा। अब हम कुल जानत रहन दुलहिन, लेकिन तोहरे अँखिया में और तोहरे चेहरा पे तो झलकत है कि हमरे सबके मानत महात ही बहुत। अरे बुढ़ंचा, तोहरे अँखिया पट्टी बना बाटे जौन हमरे चेहरवा पर तुहे झलकत देखात है। हमरे अंदर स्वार्थ है जौन तोहे हम सेवा पानी करीत है। हाँ, घर दुआर जमीन एक बार लिख उठे तब बताइत है, स्वार्थ देखाइत है आपन। तो जब तक नाहीं लिखात बा तब तक तो सेवा पानी करही का पड़ी हमें मजबूरन। कुछ कहत ही दुलहिन? नाई सासू अम्मा, इहे कहती जेकर जैसन सोच, हाँ, कैसन स्वार्थ, हमें कौनो स्वार्थ नाई बाटे। हम तो बस अपन फर्ज पूरा करीत है, हमें बड़ा सुकून मिलत है बूढ़ पुरनिया का सेवा पानी करे। बहुत पुण्य का काम करत हू दुलहिन, बहुत पुण्य का काम करत हू, ऐसा लगी रहा। आज 2 महीना से बुढ़िया बुढ़वा केतना सेवा पानी कई दिए हई कि हमरे हाथ का लकीर मिटि गया बाटे, लकीर, एतना सेवा कई दिए हई, लेकिन बुढ़िया बुढ़वा नामे नहीं लियत बाटिन हमरे कुल प्रॉपर्टी कुल लिखे के लिए। आखिर ऐसे कब तक हम सबके गुलामी करबै? हैं, नौकरानी बन के उनका आगे पीछे डोलबै? लागत है हमें बात करे के पड़ी बुढ़ी बुढ़ा से। अपने तरीके से बुढ़ी बुढ़ा से बात करी, देखी का कहथिन। ए बनवारी के महतारी, कहत रहन कि 2 महीना होई गया, पतोहे एतना सेवा पानी करत ही, तो का करी, कजगा उजगा बनवाई दी ओकरे नावे कुल घर दुआरा प्रॉपर्टिया करे खातिर, हाँ? चलो, बुढ़िया बुढ़वा अपने से बात करे लागिन, नहीं तो हम सोचते रहेन कि कैसे बात करी, कैसे पूछी। ए बनवारी का पापा, इहे 2-3 दिन से हमरहू दिमाग में चलत बाटे। इहे कही थे कि बेटउआ तो हमरे भाई दुई ठू हइन, तो दोनों एके आँखी देखे के पड़ी। अब छोटके के नावे हम कुल लिख दिया भाई, तो दुनिया, समाज, गाँव, गढ़ी, नात, रिश्तेदार अपने लोग के थूक दिया कि लाख बुरी तहार बड़की पतोहिया रही, लेकिन तहार तो खुनवा बेटउआ रहा, ओकरे हक में तोहरे लोग सब जनी कुछ नाई की हो, कुल छोटके बेटवा पतोहे के नावे लिख दी हो, तो बड़ा हँसी हँसारत होइ जाई अपने लोग के जानियो। अब कहे का चाहत हू मलकिन? कहे ई चाहित है कि जितना धन दौलत प्रॉपर्टी अपने लोग के बाटे या दुई हिस्सा लागी, बड़के बेटवा के नावे और छोटके बेटवा के नावे। अरे मोरे मैया रे दादा, ई तो बुढ़िया पलट ही गए। अब बनवारी बेटवा उतना पढ़े लिखे ना हिन, बढ़िया कोनो नौकरी सौकरी नाई करत हिन, जहाँ होइहें तहाँ खाली करत खात होइहें। और छोटका बेटवा का बाटे, वो तो पढ़े लिखे हइन, हैं? नाई वो उन्हें धन दौलत दियब ना, तब वो बनाए लिहें बनाए, लेकिन हम ऐसे नाई करब। अब जौन अपने लोग के अपने कमाई से बनावा लिहा गया बाटे, दुई बेटवे हइन तो दोनों बेटवन का नावे करब, बराबर का हिस्सा करब, बराबर का। छोटके पतोहे के नावे नाई करबै, हाँ, अपने बड़के बेटवो के नावे कई दियबै। ठीक है मलकिन, इहो बतिया सही कहा तू। छोटके बेटवो के नावे कुल कई देबू, तब वो इहे गाँव गढ़ी और नाते रिश्तेदार अपने लोग के बोल डारी कि बड़का तो ऐसे कमजोर रहबे किहा और छोटका कमात धमात बढ़िया पैसा रहा, तब वो ओकरे नावे कुल कई दीन। तो नाई ठीक बाटे, अपने से गलती ना कराओ। अरे बुढ़िया बुढ़वा बा, बहुत बढ़िया पट्टी का चश्मा हमें पहिनाए रहो, बहुत सेवा पानी कराई लिहो। अब देखो हमार रूप, अब देखाई तो तोरा सबका हम। ओ देखो रे दादा रे दादा, संझा सुबेरे हरदम 24 घंटा ई बुढ़िया बुढ़वा के पीछे घूमत घूमत हमार चप्पल घिसि गए कि आज नहीं बुढ़िया बुढ़वा हमरे नावे कुल जर जमीन जायदाद लिख दीहैं, लिख दीहैं। एकरे वत्थों में इनके सबके सेवा पानी एतना किहेन, एतना किहेन कि हम अपने आप के ध्यान नहीं दे पाएन। ईम कटावे लायक होइ गएन, दूध यस गोरहर के रहेन, एकदम करिया होइ गएन। एतना ई बूढ़ी बूढ़ा सेवा पानी हमसे कराए ही ना, अब निकरी इनके सबके हम सेवा पानी। हाँ, अब निकरवाए ले, निकरवाए। दुलहिन, ए दुलहिन, अरे भूख लागे दुलहिन, खाना होइ गया तो ले आओ। बड़ी ताजुब के बात है, ए बनवारी का अम्मा, ई जून होइ गए दुलहिन, एको दाई आज पूछहू नहीं आई कि काव खाबो तोहरे लोग, बिना पूछे पछोरे कौनो चीज बनौती ना आई, अपने लोग के मन के खाना बनावत ही, आज पूछहू नहीं आई, आई टाइम होइ गए, खाना नहीं अभी तक मिला। हाँ बनवारी का बापा, सही कहत बाट्यो, बिना पूछे पछोरे दुलहिन खाना कभो नाई बनौती, आ एतना टाइम होइ गए, खानो नाई मिला, एतना लेटो नाई करती, का बात है? तू तबियत तो नाई खराब बाटे, जाई देखी तो दादा। का हो बुढ़ी बुढ़ा, बैठे बैठे खटिया टर्रा टर्रा कई के जीव कचुआए रहत है, का बोलावत है? अरे पतोहिया बच्चा, तबियत नाई ठीक बा का? बुखार उखार चढ़ गया बा? लागत है बुखारवा मुड़वा चला गए। ई नाते इतना ओथू में बात करत हूँ। का बा दुलहिन? का बुढ़न चौ, कौनो बुखार उखार नाई चढ़ा बा हमें। हम एकदम ठीक ठाक है, ठीक ठाक, समझियो? अरे तो पतोहिया बच्चा, ई कौन मेर बोलत है, इतने गुस्से में काहे है? गुस्से में ना रही तो का करी, तोहरे लोग का आरती उतारी, सेवा पानी करी का? नौकरानी लइके आए हो हमें उतारी के? कौनो नौकरानी ओकरानी ना होई तोहरे लोग के, ठीक बा? बहुत कराई लियो सेवा पानी, अब फलानी कुछ ना करिहैं। अरे दुलहिन, ई कवन मेर के का बोलत बाटू? केहू कुछ बोली से का? हैं? केहू सिखाई दीस तुहैं? देखो दुलहिन, केहू के सिखाव खा में ना पड़ो, ठीक बाटे? ई तोहार घर दुआर है, तू नाई देखबू संभरबू, हमन के नाई देखबू संभरबू, तो के संभारी? हैं? दुलहिन हो, जा खाना होई गए हो तो परस के ले आओ, खाई ली दुलहिन। जा, केहू के कहे में नाई पड़े चाहिए दुलहिन, आपन घर बर्बाद हुआ था। ए बुढ़िया, चुप! बहुत चपर चपर पटर पटर बोलत ही, बहुत बोलत ही। हम का छोटी बच्ची है का? केहू हमें सिखाई दी, हम सिखावे में आई जाब? हमरा नाई समझ बाटे काव करे के चाही, काव नाई करे के चाही। बहुत कराई लिहू सेवा पानी, अब कौनो सेवा पानी करावे में उम्मीद में ना रहू, ठीक है? अब से तोहरे दुनो परानी के कुल काम करके करे के बाटे, झाड़ू पोछा बर्तन खाना पानी कुल। अब तोहरे लोग करो सेवा पानी हमरे सबका। हाँ, अब हमार सेवा पानी करो। अरे पतोहिया बच्चा, ई कुल का बोलत बाटू? अब हम अपने बेटवा से कह देब कि ऐसे बदतमीजी करत हो तू। बोलाई ले, बोलाई ले तो बेटवा से अपने कह दियो कि हमार मेहररुआ ऐसे कहा थी, वैसे कहा थी, हैं? देखी तो कैसे विश्वास करत हिन। आज 2 महीना से एतना सेवा पानी तोहरे लोग के कई दिए ही ना, एतना देखाई दिए ही तोहरे बेटवा के कि हम तोहरे महतारी बाप के एतना करी धरी थे कि विश्वासे नहीं करिए कि हम ऐसे कह सकी थे तोहरे लोग के। ठीक है, कह के बोलाई के देख ले चाहे। हाँ हो बनवारी का अम्मा, ई तो बतिया सही कहत बाटी। 2 महीना से एतना सेवा पानी कई दिहे बाटी कि बेटवा के नजर में ई उठी गवा उठ। अपने लोग केतनो कुछ भी बोलब ना तो विश्वास ना करी बेटवा कि ई ऐसे बोलत ही। तो कहे का चाहत बाटे बनवारी का बापा? ई जौन करी अब उहे हमरे सबके करे के पड़ी। हाँ बुढ़ंचा, उहे करे के पड़ी उहे, नहीं तो ना धक्के मार के घर से तोहरे लोग के हम निकाल दियब, ले जाब छोड़िए अनाथ आश्रम में। बड़के बेटवा पतोहे के तोहरे लोग निकाल दियो, हैं? जिए ना हराम कई दियो, तब हम तोहरे लोग के जीना हराम करब। ई नाते शांति से ना जौन कही तौन तोहरे लोग करो और धरो और रहो। चलो बैठा ना रहो, हमरे भूख लाग है, जल्दी से बूढ़ा चल के तू खाना बनाओ और बूढ़ा तू बाल्टी भिगाई के कपड़ा रखा बा अंगना में, जाके ओका धोए के फैलाओ। ठीक, ठीक, ठीक है दुलहिन। उठो, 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 बैठे ना बैठे, काम चले वाला नहीं है। फट से उठो, चलो भागो यहाँ से, जाओ काम पे लगो, चलो। आए बड़े बैठे बैठे खटिया खाए वाले, अब कुल खवाई निकारत तोहरे लोग के। हाँ, बस लालच में करत रहन, अब उ लालच भी खत्म कई दियो तोहरे लोग। अब का करबे? स्वार्थ में हम करत रहन, स्वार्थ में, अब उ स्वार्थ ही खत्म होई गए। 15 दिन बाद। अरे बाप रे बाप, लादा लादा भर कपड़ा रोज निकालत ही, धोत धोत एकदम से कमर टूट जात बाटे। ऐसे अगर और रही ना 15 दिन तो जल्दिए निपट जाब लागत है। सही कहा तू बनवारी का अम्मा, बहुत हालत खराब होई गए। अरे हमरी बापा रे बापा, सांस फूले लाग रे दादा। अरे बाप हो। अब बैठ के संथाई ले बूढ़ा, संथाई ले थोड़ा, अब आराम मिली। अरे बुढ़ऊ, ई कुल का करे के पड़त बाटे ई कुल उमरिया में? जौन कबो हमरे उमर में तू ई कुल ना की हो, बड़की पतोहे के राज में ना की हो, आज छोटकी पतोहिया के राज में बर्तन धोवत हो। अरे बाप रे दादा रे, और कौन कौन दिन देखे के बाकी बाटे? ए बनवारी के अम्मा, अब समझ में आवत बाटे, ऐसे नीक तो बड़की दुलहिनिया रही, बड़की दुलहिनिया। हमरे सब गलत रहन, गलत रहे। उ कौनो स्वार्थ में नाई रही, ना कौनो ओकर देखावटी रहा, जौन करत रही सच्चे दिल से करत रही। एकर स्वार्थ रहा, एकर देखावटी कुल प्यार रहा, जौन कुछ दिन में बदल गए। सही कहा तो बनवारी का पापा, पर बड़की दुलहिनिया केतना डांट दियत रहन, चिल्लाए दियत रहन, बोल दियत रहन, कबो पलट के जवाब नाय दियत रही। अंदर में, अंदर में एतना हमरे सबके मानत रही, जानत रही, लेकिन हमरे सबे ओका ना समझ पायन। हमरे सब ओका गलते ही समझन, गलते, जबकि उ सही रही। अरे बुड्ढी बुड्ढा, बर्तनवा धोए, कपड़ा फैलाए के होई गए हुए ना, त जल्दी से चाय लेके आ, एक कप बनाई के। सिर दर्द होत बा हमार। ए बनवारी के अम्मा, तू बैठा आराम करा, हम जाई थे पतोहिया चाह बनाई के दे आई था। ठीक है बनवारी का बापा, लाओ तब तक हम धोए ली बर्तनवा। हे भगवान, ऐसन पतोह जे साथ दुश्मन हुए, केहू के ना दीह। कैसन गिरगिटान खान अपन रंग बदल लीस। आए रही तो कितनी नीक रही, कितना बढ़िया रहा, और कैसन अपन अब औकात देखावत ही। एक हफ्ता बाद। हाय रे हमार फूटी किस्मत, हमार फूटी किस्मत इतना खराब बाटे कि का बताई। इतना हालत खराब है, तब काम नाई छूटत बाई, पतोहिया दम पे दम, दम पे दम काम कराए बाई। अरे बाबू, हमारे बुखार से दहिया टूटत है। अरे, यहाँ पे तो केहू के रोवे का आवाज आवत बाटे। के हुआ भला? अरे, ई तो सासू अम्मा हुए। काहे रोवत ही लेकिन? अरे बाबू, इतना हालत खराब है, एक ठो टिकिया नाई मंगाई खियावत कि बुढ़िया ले खाई ले, तबे तो ठिकाई जाए। और काम दुनिया भर के करावत ही। सासू अम्मा, ए सासू अम्मा। अरे बड़की दुलहिन। हाँ, हाँ, सासू अम्मा, तार बड़की पतोहिया, लेकिन ई का हाल बनाई ली है वो आपन? ई कैसन रोवत आवत हो, इतना कमजोर कैसे होई गयो? तबीयत नहीं ठीक है अम्मा? अरे हमारे बड़की दुलहिन, बहुत बड़ा गलती होई गई दुलहिन, बहुत बड़ा बेजा होई गई हमसे। अरे ए सासू अम्मा, तोहार तो देहिया इतना जरत बाटे, बहुत तेज बुखार बा अम्मा। हाँ दुलहिन, बुखार तो हुआ तो बाटे। अरे तो सासू अम्मा, ई खेतहरिया वाले घरा में अकेले का करता बाटू तब? हाँ, देवर बबुआ से कह के दवाखाना जाओ, दवाई वाई लेके आओ, और ना अगर लाए हो दवाई तो चलो हम दवाई लेके दिलावत हई। अरे हमार बड़की दुलहिनिया, देवर बबुआ से तोरे काव कही, तहार देवर बबुआ तोरे देवरानी के एकदम गुलाम होई गए बाटिन, गुलाम। तोरे जाए के बाद ही ओनहु अपने मन के बियाह कई के लेके आ रही। हम तो खुश होई गए रहन, कितनी सुंदर, इतनी नीक के दुलहिन पाए है, इतना बढ़िया पतोह पाए है। 2 महीना से दुलहिनिया बड़ी नीक से रही, खूब सेवा पानी की से, ओकरे बाद फिर आपन रंग देखाई। बुढ़ऊ से और हमसे पूरा घर के काम बूत करावती। इतना हालत खराब है, तब एक ठो टिकिया नहीं खियावती, सारा घर के काम, झाड़ू, पोछा, बर्तन, यहाँ तक अपन गोड़ो सरुआवती। अरे तो अम्मा, देवर बबुआ से बताओ ना कि ऐसे ऐसे बात बाटे। नहीं बताए सकतन दुलहिन, काहे कि 2 महीना तक जौन सेवा पनिया की से ना, कुल बेटवा दिया की से, विश्वास नाई करी कि हमरे सब सही कहत है, ओकर मेहररुआ हमरे सबके साथे ऐसे करती। जौली घरा बेटवा रहत है, तौली अपना कुल करती। जैसे बेटवा घरा से निकलत है, वैसे हमन के नौकरानी बनाई देती, नौकरानी। बेटवा के नजरिया में महान बनी बाटी, कैसे हम बताई? अरे बाप रे बाप, बहुत शातिर दिमाग के बात अब तो ई। बहुत बड़ा गलती होइगा दुलहिन, जौन तुम्हें हमरे सब ना समझ पाएन। तू बहुत अच्छी रही, बहुत अच्छी रही, हमरे सब कदर नाई कियन दुलहिन, माफ कर दिया, माफ कर दिया दुलहिन। जे लायक रहते का समझी ना पाएन, जे नालायक रहते का हमरे सब नीक समझत रहन। कौना सासू अम्मा, तबीयत ना ठीक बा तहार और हालत खराब हो जाई। गलती इंसान से ही हुआ था, होइगा तुमसे भी गलतफहमी रहा जौन तो क्लियर होइगा ना अब। सासू अम्मा हो, चलो पहले तहार दवाई ले आई, ओकरे बाद तू टेंशन ना लियो। 2 दिन के अंदर अंदर ना देवरानी के सारा सच्चाई ना देवर बबुआ के सामने आई जाई। ऊ कैसे दुलहिन? सासू अम्मा, बस हमरे ऊपर भरोसा रखो और हमरे ऊपर छोड़ दियो। सारा सच्चाई हम देवरानी के ना देवर बबुआ के आगे लेके आए, घबराओ ना। उन्हू जाने कि हमार मेहरू कितने पानी में बाय। चलो पहले तहार हम दवाई लेके आई देखाई के, ओकरे बाद फिर देखे के बा, सोचे के बा, काव करे के बा हमें। ठीक है दुलहिन। 2 दिन बाद। अहो बुढ़ंचा, हथवा में जांगर नाई लागत बाटे, तनी कस के दबाओ, कस के ही आए, पता तो चले दबाओ थियो। हाँ, हाँ, दुलहिन दबाई था। ए बुढ़ऊ, ऐसे लुसुर लुसुर झाड़ू 1 घंटा तक बाहर बा, जल्दी से झाड़ू लगाई के कपड़ा भीगा बाटे, वका धो जाई का जल्दी से। हाँ पतोहिया बच्चा, जाई था। मालकिन। अरे हमरी बापा रे बापा, ये इतने जल्दी कैसे आई गई? ए बुढ़ा, ए, छोड़ो, छोड़ो, हमार गोड़वा छोड़ो तो, खटिया बैठो तू, खटिया पे। आओ, हर आओ, हर आओ। ए बुढ़ऊ, तू जाओ खटिया बैठो, हे लाओ मैं झाड़ू दे हमरे हाथे में। जाओ, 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 खटिया बैठो, जाओ। अरे बाप रे बाप, काम करत करत ना कमर टूटी गई। अरे मलकिन, का बे मलकिन, तबीयत ना ठीक बा का तहार? ए, इतना जल्दी कैसे आई गए हो? कुल छोड़ा मलकिन, पहले ये बताओ, तहार तबीयत ना ठीक है का? हे जी, वो का है ना, बहुत काम पड़ जात है, काम करत करत ना बहुत थकाई लग जात है। ये झाड़ू बचा रहा, कहन जाई थोड़ा झाड़ू मार के कपड़ा धोए तब आराम करी। अरे, तब अम्मा पापा का केहू जने से कह दिए होती, झाड़ू लगाई दिए होती, दिन भर खटिया बैठा रहती, हाँ, अकेला इतना काम करती, उनके सबके नहीं देखात है। ए जी, कैसन बात करत हो? हम सास ससुर से काम करवा सकी थे? काम नहीं करवा सकती हूँ, लेकिन उनके लोग तो देखा थी ना, पता ही हमारा अकेले कितना परेशानी, लाओ तनी हेल्प कराई दी। रुक जा, उनके लोग के हम बतावत हई। हाँ ए माँ बापा, हमरे मेहरवा तनिका तकलीफ तोरे लोग के देखात नाहीं है, हैं? दिन भर यहाँ से वहाँ, वहाँ से वहाँ काम करत ही, इतना थक जात ही, ई नाहीं कहत ला तनी भर खटिया पर से उतर के थोड़ा झाड़ू उड़ू मरवाई दी या कोनो काम करवाई दी, हैं? अरे वहाँ तो झाड़ू उड़ू लगावे लायक है कि नाहीं है, हैं? ई नाहीं कि दुआरा मुहारा ला बहार लिए, तनी पतोहियो का आराम मिल जाए। से आराम फरमाइबो ना तो हमरे बस का बात नाहीं रही, बताई दी था माँ बापा। हाँ, हमहू अपन मेहरारू लेके ना साइड में हो जाब, साइड में। ए नहीं तो, एक तो हमार मेहरारू रहे नहीं चाहत रही तोहरे लोग के बीच में, कैसो एक देश कइके रहबो करत ही, हाँ, इतना सेवा पानी करत ही, लेकिन तोहरे लोग भी ना, ई नाहीं सोचते कि ला तनी भर मदद कराई दिए। वाह, देवर बबुआ, वाह। बड़का भैया, भौजी, तोहरे लोग यहाँ पे? हाँ विष्णुआ, हमरे सब यहाँ पे, और वो सुबेरवे से ही, सुबेरवे से, सुबेरवे से तोहरे लोग यहाँ पे हो? हाँ देवर बबुआ, सुबेरवे से हई। आ तुहे ना असली रूप देखावक बाटे केहू का। ए देवर बबुआ, मेहरारू के तोहरे तो दुख तकलीफ देखात बाटे, लेकिन महतारी बाप के कितना दुख तकलीफ बाटे, उ नहीं देखात है। कहे का चाहती भौजी? अब हम मेहरारू के अपने ख्याल नहीं रखब, ओकर दुख तकलीफ हम नहीं समझब, तो के समझी? तो इतना ना मेहरारू का ख्याल रखो कि महतारी बाप का भी भुलाई जाओ, उन्हू बारे में सोचो कि उन्हू कुछ दुख तकलीफ बा कि नहीं बा। उनका लोग के कौन दुख तकलीफ बाटे? मेहरारू हमार सारा घर के काम करत ही, इतना सेवा पानी करत ही उनके सबका, हैं? बैठे बैठे खटिया खात ही, और का चाहिए उनका सबका? अच्छा देवर बबुआ, बैठे बैठे सास ससुर खात हइन, हैं? केकर असली रूप कैसन बाटे, अब सच्चाई सब सामने आ जाई, रुक जा, देखाइत है। हटा तो तनी छोटका गवा से, हटा तो। ए भाभी, मोटकी का देखावे चाहत बाटी दादा? देखो देवर बबुआ, तोहरे काम पे जाते ही तार मेहरारू बुढ़ऊ और बूढ़ा के साथ कैसन सलूक करत ही, देख लियो। देख भाई, देख, देख, तोरे ई मेहरारू हुए ना, जौन अम्मा से कपड़ा धोवावत बाटी, हाँ, खाना बनवावत ही और पापा से बर्तन धोवावत ही, देख। देखत है देवर बबुआ कि दूसर कौनो चश्मा और दे तू है, बढ़िया साफ से दिखाई पड़े। हाँ, अरे भौजी, देखत हई, कुल देखत हई। ई देखो देवर बबुआ, ई तोरे आवे से पहिले ससुर जी झाड़ू लगावत रहीन आ सासू अम्मा तोहरे मेहरारू के गोड़ दबावत रहीन। तू आवाज दिहो ना तो ये तुरंत झट से जगह बदल ली। सासू अम्मा ससुर जी के खटिया बैठा दी, अपना झाड़ू पकड़ ली, झाड़ू। देख लियो, ई हो असली रूप तोहरे मेहरारू का है। देखियो देवर बबुआ, देखियो अपने मेहरारू का चाल। अरे भौजी, लेकिन ई कुल कैसे रिकॉर्ड कैली हो? ए देवर बबुआ, 2 दिन पहले सासू अम्मा से हम मिली रहन, आ कुल जान गए न सच्चाई कि का घर में चलत बाटे। तो सुबेरे में हमहू आ तार भैया घर में आए न, केहू जान नाई पाए है, आ सारा घर के रिकॉर्डिंग किए न, आ ई लास्ट रिकॉर्डिंग करत रहन, उतने में तू आई गयो है। अच्छा बा कि तू जल्दी आई गयो, तोहरे काम से छुट्टी मिल गए, सच्चाई तो मालूम पड़ गए तोहरे मेहरारू के। तनी नौटंकी बाज बाटियो, हाँ? हमरे महतारी बाप के नौकर बनाए रहू, इतना तू काम करवावत रहू, ई कुल काहे ते किए रे, हाँ? काहे ते किए ऐसे? ए जी, गलती होई गए हमसे, बहुत बड़ा गलती होई गए। लालच में आई के हम ई कुल ऐसे किए रहन। जब जानन कि ई कुल नाई मिली हमें, तो उनके सबके ऊपर गुस्सा उतारत रहन। हमें माफ कर दिया। पागल हम रहन, जौन तोरे बहकावे में आई गन। हमें हूँ तो दिमाग लगावक रहे कि जौन मेहरारू रहे नहीं चाहत रही, अचानक कैसन रहत ही, कैसन सेवा पानी करत बाटी, लेकिन हमरे ही दिमकवा में भूसा भरा रहा, जौन हम ना सोच पायन। अरे महतारी बाप के ते नौकर बनाई दिए रहे, गुलाम बनाई दिए रहे ते। आज भैया भौजी असली रूप तोहार हमें ना देखावतिन, तो हम महतारी बाप के ऊपर भी गुस्सा करत रहन। हाँ, हम तो तुही नीक समझत रहन ना। ए बड़की दुल्हनिया, बनवारी बेटवा हाथ जोड़ के माफी मांगी त हम अपने किए पे बहुत शर्मिंदा है। तहार मेहरारू बिना स्वार्थ के हमार सेवा पानी करत रही, इतना मानत महात रही, लेकिन हम ही ना समझ, जौन ना समझ पाएन तोहरे मेहरारू के। हमार बड़का पटवा पतुआ तोहरे लोग बहुत अच्छा, हमें माफ कर दिया। हाँ बनवारी दुल्हन, हमें माफ कर दो या दुल्हन, माफ कर दो। हमरे सबे ना तुहे ना समझ पाएन, लेकिन अब समझ में आई गए कि तू बिना स्वार्थ के हमन के सेवा पानी करत रही, हमरे सबके ख्याल रखत रही। तोहरे सेवा पानी में कौनो स्वार्थ नाहीं रहा। हाँ दुल्हन, जे स्वार्थ करत रहा, तेका हम पहचानी ना पाएन, पहचाने में मिस्टेक होई गए। सासू अम्मा, ऐसे हाथ जोड़ के शर्मिंदा ना करो। ई हाथ ना आशीर्वाद दे के लिए है, तो आशीर्वाद दियो, हाथ जोड़ो मत। गलती सबसे हुआ था, आपसे भी होई गए, अब तो सब कुछ सही होई गए ना। वही, वही भौजी, लेकिन ई जौन चांडाली नाय बा ना, एका खदियर के यहाँ से। ए जी, ऐसे ना करो, गलती होई गए, आइंदा ऐसन गलती ना करबे। खूब सेवा पानी करबे बिना स्वार्थ के, कबो भी कोनो स्वार्थ नहीं रखब, हमें माफ कर दियो। का दे भैया, एक बार मौका सबके दियो चाही, तो अपने मेहरारू के भी मौका दे दे। माफी मांगत हिन तो एक बार मौका दे दो, आइंदा ऐसन गलती करिए तो खुदे धक्का मार के निकाल दिया जाई। हाँ देवर बबुआ, पूरा परिवार मिलजुल के रहो, आइंदा ऐसन गलती कबो कुछ होई ना तो फिर देखा जाई। ठीक है भैया भौजी, तोहरे लोग कहा था तो एक बार मौका दे दी था, नहीं तो फिर इन्हें हमें ना जहाँ से लेके आ रहे वहीं छोड़ के उतन। भैया बाबू बहिनी दीदी लोग, वीडियो यहीं तक रहा। वीडियो कैसन लाग जरूर कमेंट करके बतायो। हमरे चैनल पर अगर नए हो काव्या कार्टून चैनल पे तो चैनल सब्सक्राइब भी कर ली हो। मिली थे दूसरे वीडियो में, तब तक के लिए बाय बाय, नमस्ते।